आज हमें इनका बताउब करे रे, दिन भर घूमत रहत हैं जवन। एको दाना ख्याल रहो। उनकर आलू के मेड़ी चढ़ाए रहे, तगादा करे, एको पैसे मिलबो नाई के है। ये ठंडी में एक तो स्वेटर फुइटर लड़कन के लेके बाटे, लेकिन देहे ना एक पैसे। यही नाते गांव देश में केहू काम करे ले आए ना आए बाटे। अब कहाँ गा रहा है तो? कहाँ गए रहे? उनकर गए रहे, आलू के मेड़ी चढ़ाए रहे कानिया महाराज के, वही गए रहे पैसे आने, तो उन्हें एको पैसे देबे नहीं कहेन। तो उनका मान रहा बैगन प्रसाद मेड़ी चढ़ावे हैं, ढूढ़ बनवे गेहूं बोए हैं। हाँ, तो उनकर जात है चढ़ावे रे, पानी ले आओ, पी ले, तब जाए। पानी उन्ने अब जा पहले चढ़ाए के आवा। अरे, पहले पानी उनी लेत आवा। तक इनका से ख्याल ही नहीं बाटे। जात बाटे बहन, तब लोग पानी उनी ले आओ, पी ले। नहीं, जा जल्दी से, जाबक अब। जात है ना। नहीं, जा ना उठत अब पे। इतना देर होइ गयो बाटे, जब है यहीं चिल्लाए लगे हैं। हाँ, तो जात है, हमरे जान, अब रोज तो खटते ही बाटी। नहीं, उठा जा एक तो छोट के दिन होत जना बड़ा बढ़िया बाटे, कतहु कहीं कामे जात जना लग के दिन बीत जात है, बड़ी मेहनत ना तो हम कुछ ना जाने, जा लप से अब भाई। हाँ, तो जात है, का गरमान है बहुत। वैसे तो अर्थ रोए सबेरे 8 बजे कह रहन, कई बजे तो है। अरे, तो जात है, का भा लेट होइ जाए रच के तो। काहे के लेट होइ जाए? अरे, बैठा रहबा, ई मड़ही दी रही, ऐसे ही रहे। ए दुआरे चूल्हा बार जात है, कहिए घर दुआर बने। अरे, तो अब कमात है, धीरे धीरे कमाए के बने घर दुआर। ऐसे जेकर खिए जाए के रहे, 18 बजे जब ऐसे बन जाए, खाली चला आए ही, और घर दुआर मड़ही दिए, ऐसे कुल चूल्हा बर्तन ऐसे परा रहे माँ। अरे बने, सरकार खुदे कॉलोनी दे तो बन जाए। तो सरकार के भरोसे रहा तब वैसे ही रहा। परदेस जाइत कमाई तो मेहरारू के याद आवे लागत है, चला आइत है। परदेस जा, सवेरे उठो 7 बजे, बासन माजा, खाना बनवा, कपड़ा लत्ता कचारा, तो मेहरारू के याद आवे लागत है, नाते चला आइत है। नहीं, जा पहले उनकर ढूढ़ी बनाए के आवा, हम कुछ जाने तो नहीं। तो जात है उ लियावा। फरसवा कहाँ बाटे? जा उनकर ढूढ़ी बनाए के आवा फट से। तो फरसवा जात बाटे। हाँ, हम लिया फरसवा देते हैं, जा। अपनो तो बैठे बैठे खाली मोबाइल चलावा, लाली के लिपस्टिक लगाए के आपन खाली फैशन देखावा। एहर मनसेधुन खटत खटत गांड फाट जात बा। कमाबा ना केहू लगबा? अरे, इहे त कमात है। खाए खेत खरिए, ये घरे बैठे रहबा। घरे कमाए जाबा, ठिकाने न लागे के तो। अरे, त कमाए जाए थे त का करी? जा जल्दी। जब ना परदेस रहा हो त का करी? जा जल्दी, ढूढ़ बनाई के आवा उनका। हाँ, जात बाटी, गरमा अगर ना हमें ये खराब के होबो न करे। लौटवाए देइहे त लौटवाए देइहे, कौनो जरूरी बे? पैसे लेहे बिना आवे के नाई बे। पैसे मिले त लेके आओ पैसे। नहीं, पैसे लेके आवे। कौन काम इतना पैसे के? पैसे के बहुत काम बाटे। सरकार खुदे राशन देत बाटे, महीनों में दू दू दाई, कौन राशन के कमी जौन पैसे काम बाटे? बहस करबा जाबा तू। हाँ, त जात है, का इतना गरमात है? जा सोमवार के। हाँ, त जात है। 18 बजे उठा थन, खाली कुछ काम न धंधा बस इनकर। जात बाटे, आजकल मेहरारू रोब ज्यादा चलत बा। ऐसे ही रहे रोब। अबे नाई आए, मेड़ी चढ़ाए खातिर दिए है, अबे तक नाई आए, पैसा लो लइ जात है। पता नहीं ना कब आए, चली देख। पैसे मांगे बिना रोज आवत है, आज मेड़ी चढ़ावे दिए, मेड़ी चढ़ाई पे ना दे। नमस्ते मालिक। नमस्ते, नमस्ते। और बाटा ठीक ठाक? हाँ, ठीक है। अंटा बैठे बाटा। का करी, कुर्सी त खाली ना भी है। अरे, त कुर्सी और मंगाए लेहे होता। देखा था, ये सब दुनो जने बैठे हैं। सिंहासन बनवाए बाटा बड़का, राजा के न्याय बैठे है मालिक। मुखियो खिए से बैठबे करते हैं। हम ना जानत रहे, गरीब मनई है, हम पे देखे ताके ना रहे ऐसे सिंहासन। कहो मालिक। बड़ा बढ़िया, कैसे चढ़त है पे? देखत आ। अच्छा, सीढ़ियो ना बनवाया है, मान लो दुश्मन उश्मन अगर चाहिए तो ना चढ़ पाई है, रियाज मारे परत हो चढ़े बदे। सीढ़ी ना, ये लिफ्ट है। लिफ्ट? अच्छा, एकदम हमहू के बैठे देता ना। नाई बैठे ना दे, बे तोड़ के रख देबे। अच्छा, हमरे चढ़े टूट गया है। बहुत हलुक बनवाए ही। तो ई बतावा, पहले आलू के मेड़ी चढ़ाए, पहले जाए फरोई के आए गोहूँ बोए? पहले जा आलू के मेड़ी चढ़ावा। ऐसन मालिक ना, कुदरिये ना ले आए, फरसा ले आए, कहता पहले जाए गोहूँ के मेड़ी, जो गोहूँ जौन बोए बाटा, ओही के बटाहवा बनाए आए। जा, अच्छा, वो बटाहवा बनाए आवा। तो कुछ खर्चा बर्चा देता, मान ला सुपारी उपारी भरे के। पैसो खतम होइ गए। ए राजू, रंग झार के बैठे बाटा, पैसा ना लेहे बाटा। हर रोज सब आवत हन पैसा मांगे, केका केका देई? कर्जा बांटे बाटा, खटाए लेबा, मजूरी देबे न करबा, कर्जा बांटे बाटा। का करी, ना बाटी, सब मांगे आवत हन। अच्छा, तब जात बाटी, बटहा बनाई देब। ओकरे बाद तब भियान आलू के मेड़ चढ़ाई देब। हाँ, तोका कल पैसे मिल जाए, जा चढ़ाई दे। अच्छा, ठीक है। कुदरिये लिए जा। कुदरिये तो ना आए बाटे। हमरे पास बा, हमरे घरे। तोरे पास बा? अच्छा, ठीक है, कुदरिये ले लेत है। और पैसवा के इंतजाम किहे रहा मालिक, भियान ना ठंडी आइ गई बाटे, लड़कियन स्वेटर वेटर ले। ठीक बा। आई गई। मोबाइल बड़ी बढ़िया लिया मालिक, दे देता। 30,000 के आइल, एकदम ना आई तोहार। अब भाई, हम तो गरीब मनई है। अच्छा, कल तोका मोबाइल दे देब, या मेड़ी चढ़ाया। अच्छा, ठीक, ठीक। ऑफर में? हाँ। बड़ा दिन का ऑफर में देबा? नहीं, ये गुरु, 5 दिन कर जे, पहले बटहा बनाई के आऊ, अबे ऐसे तो कर दिन निकल जाए जे, बराबर न जे। अरे, तेक नाते 24 दिसंबर जाए वाला बाटे, हमसे उसे बड़ी दोस्ती रहे। जल्दी जल्दी दिन कम कइ दियो करा, ताकि मालकिन काम न करे के पड़े, जा आला बाला के चला आवत अलग दिन पूर दिहाड़ी बन गए। जा, ज्यादा बकवास जिन कर जी, पहले आलू मेड़ चढ़ाई के आओ। अरे, तो का इतना गरमात बाटा, चापे बाटा, एकदम जान परत, जात है बने चला आओ। हाँ, 20,000 दे दिए। तनी मालिक ना। हाँ। पानी ओनी भेजवाए दिया। ठीक बा, भिजवाए देब इनसे दुनू जने से। हाँ, गुड़, तनी आलू उलू कौरवाए दिया, मटर उटर डराए के भेजवाए दिया। ठीक बा, भिजवाए देब। अरे टाइम से भेजवाया। ठीक बा, जावे के बाहर करबे। जात है, का बताई ना, चापे तो सही हो गया था। चली भैया, फटाफट बनाई ले बटहा। नाहीं ते एहर ओहर बतलाए में कुल समय जाए खतम, वहाँ मालिक धइके रेले लगी हैं। इहे नाय पूछे कैसे कैसे बने, कौनी ओर बरहा रहे, कौनी ओर डुड़ुही रहे, पूछे नाय मालिक से। चलत है, बनाइत होइसे अपने मनई से। फटाफट बनाई लेई, ना है दिनौ छोट होत है, अब लगत है दिन साँझ होइ गया है। मालिको आए त कहे काव बनाए बाटा। चला कुल तो बनाई डारे, चली के रच के सोहस्ताई लेई। अब बनि गे कुल ठीके ठाक बा, और कुल ठीके बा। बनि एकदम चाँप के बनाई दे, एकदम भरा मालिक चाहे जस मन कहे वस।